कतना कुल बैगन लाग है दादा, देखे लालिच लागत है बैगनवा। लाओ बैगनवा झोरवा बढ़िया भर के ले चली घरे, कोई जान थोड़े पाई बैगनवा ले जान है। ले जाई, दुइ चार दिन के बचत तो होइ जाई, दुइ चार दिन चली, तरकारी नाई खरीदे के पड़ी हमें। देखी जे देखा करी हम लेके सब बैगनवा जाब, देखे हमें बड़ा लालिच लागत है, बड़ा सुंदर बैगन है दादा। ई मोटकी बतावत नाई ही कि हमरे खेतवा में बैगन लाग है। जानो हमरे के बैगनवा के नजर टोना मार देवे, का लगाई देवे। अतना चोरी छुपे लगावत ही साग सब्जी। जानो हमरे के खेत मांगे चली जावे का? अब मांगी लेबै तो का हो जाई, दुइ चार बैगन नाई दे सकत ही है। अतना इनके नियत बर नाई है। अरे जब नतिया रहे तब तो बरकतिया हुए, तब तो हाय हाय दिन भर लगाए रहत ही मोटका। तब नाई ही मोटका। मोटकी मांगे खोता तो हमसे कौनो चीज मांगे चली आवत ही, अब आपन अतना छुपावत ही, अब तो बहिनी, बहिनी, बहिनी लगाए रही है, जानता हमें धइल है करेजवा में है। अरे इनके कौनो काटे मंतर नाई है दादा, इनके काटे मंतर तनको भर नाई, हम नाई जानत है ये मेर मोटका ही दादा। ए भगवान, गिरगिट घतरा के बदला थी मोटका। अरे इनके का होई देखो का, इनके कौनो पता नाई है कि इनके का हो जाए, इनके मन मा, इनके दिल के बात कोई हाल ना पाई। अब सबके दिल के बात ये ले लिया है, बहिनी, बहिनी कह के। ऐ लाओ दादा, चोराई मोटकी, अब्बे आई, अब्बे हम्मे अगुआई। अब्बे कही कि का हो, का चोराए ले जात ही हमार? अब्बे तो हमार झोरवा मंतरिया सब उल्टे उल्ट के धई दी दादा। अब्बे तो हमार बेइज्जती कराई बजरिया मइहाँ दादा। अब्बे मोटकी चिल्लाई अब्बे। अरे भागई देव दादा, हम्मे भाग ले तौने ठीक है दादा। यहाँ रुकब हमार नाई ठीक है। अब हम ना रुकब, अब भाग जाब। कौन हो रे हमरे खेतवा घुसीस रे? रंडीवा भतरा काटी। ए रंडेऊ। भाग जाओ यहाँ से ना। आई थे, रुका, रुकी रहा, आई थे, भागेउ ना। हाय रे दादा, मोटकी अब हम्मे नाई छोड़ी, भागी कहाँ भागी दादा, कौने जाई जगह में, कौने गंदा खेतवा में तब लुकाई जाई दादा, भागई देव हम्मे। अब्बे तो मोटकी हमार सब इज्जतिया उतार ली दादा। अरे दगिनहा तू हो दादा, हम कही कि हुआ आई गो हमरे खेतवा। अरे तुका जब चोरिये करे के रहा, तो चोरी कौन करे के जरूरत है, हमसे मांग लेती हूँ, हम दे देते दुइ चार ठो, ऐसे चोरी करे कौन जरूरत है तुका? तुका तना लाज शरम नाई है दादा, तू आई गई हमरे खेतवा में ये सब्जी साग तूरे। हमार भटवा कुल निपटाई लिहियो, निकियाई लिहियो। अतना मेहनत कइके हम लगायन, अब अरे तू आई गई, तूरे चली आई, अतना तोरे उ नाई भवा। ऐसा आज की अब्बे आई है जी, जी तो मोटका का कही है? नाई जिज्जी, हम नाई चोराए रहे, हम ऐसा ही आए रहन घूमे टहरे। कहू हम भाटा चोरावे आए रहन बैगन? हम तनकऊ ई कुल सोच के नाई आए रहन, हम तो आए रहन खेत वेत घूमे टहरे। हम के जाई देखी जिज्जी हुए तो दी ठोक बतवाई आई जिज्जी से ना। अब जिज्जी नाई मिली तो हम जात रहन, तब तू हमें देख ली तो काती चोरावे आई गई। हम नाई चोरा के जाने के चोराई रह गवा बैगनवा तार, हमें नाई पता है, देख लियो कुछ लिए जोरा जन करी, कहाँ चोराया है हम, देखो। अच्छा रे दगनैया, दगनैया हमसे झूठ बोलत हिस ते, ये तो अब का लिए हिस? कौन चीज लिए हिस? ये बैगन नाई हो तो आलू नाई हो तो का होए? हमार अँखिया फूटा है, नाई बिलगात है, नाई देखी थे तू का हम? हमरे सामने ये खड़ी हो, कहती नाई चोराया ना, खेत घूमे आए रहे, तू खेत के बहाना लगावत ही, टहरे आई रहा। ई झूठ बोलाई तोहार हुए। अतना भतार काटो तू झूठ बोलत ही रंडिनियो। ये भी झूठ बोलाई बोलत ही। जिज्जी तोहार बहुत होइगा, अब चुप्पे रहो। अरे हम ऐसे आए रहन टहरे तब देखेन तब एक तू दुइ भाटा ले लिहन और तू बहुत बोले लागी, बहुत बड़ी बड़ी बोले लागी जिज्जी, चुप्पे रहो। अब बोले की हिमाकत करे ना बताई दी थे। अतना इल्जाम झूठ मूठ हमरे ऊपर लगायो ना। और सभे देखी तो तनी सा लालच लग जाई तो कि एक दुइ भाटा ले ली, जावे तनी चटनी लगाए खाए देवे। तनी सा तूर लियो तोरे खेतवा से तो का हो जा? अबे आन गाँव के मनई हो तो तूर कई कुल निपटाई चला जाते तो का हुआ? अब बार बार आवत तो उ लइ जात तो ओका सबर कर लेती, संतोष दी बाटा तूरे तो तुका संतोष नाई बाबा। आई गई हुआ ऐसा लड़े हमसे। रुक रे भतार काटी, ते हमार बैगनवा चोरावत थी, ऊपर से आई लड़त थी। तू कमाई वाई उठाई लइ जाए। कुकरी लियो नहीं कहे आई हमार बैगन चोरावत थी, ऊपर से हमसे लड़ता हुई। सीना जोरी ऊपर से, चोरी ऊपर से सीना जोरी। चलो हम अब्बे बताई सको, अब चलो अब्बे सबका ना बताएं तो कौन कही साहब भाई देखो, आ तहर इज्जतिया तो हम पानी कई दे बाद उतार देब तब भाई छोड़ब। ऊपर से चोरइबो करो, ऊपर से हमसे लड़ता हुई है, ई कौनो आदत हुए? वाह रे दगनहा वाह, बहुत कमाल कही तू दगनहा। अच्छा जिज्जी, गलती होई गवा, चोराई है ना, कोई से कहे ना जिज्जी, अब ना चोरइबे तोहरे खेते में से, ना तोहरे खाइबे ना जाबे, अब मैं तू दगनहा पगनहा ना कहा करो बस। जानियो, अब हमार तहार खतम रिश्ता, ना हम तोहरे खाइब ना तू हमरे खा जाओ। दुई ठो भाटा कत्ती बैगन कत्ती तू अतना उपकारन कइ दिहियो कि पूरा मोहल्ला सुनवाए डारत हियो। अब हम कहूँ ना आइब ना तोहरे खा कब्बो जाब। ई जाने जब तहार हमार रिश्ता खतम। दगनैया रे, ते बोल और चाहे ना बोल, वैसे हमसे राय में बोले वाली बहुत मिल जाई है हमें, लेकिन तू आज हमार बैगन चोराई के बहुत तू करी हियो। हमार दिल टूट गा, इतना मेहनत से हम बैगन लगाए, पानी सींची थे, खाद डारी थे, दोनों टाइम देखा आई थे, टहरे घूमे। अब आज तू चोराई लेके चल दी तो हमें कैसन लगा बताओ? अब तू का चोरी लगाई जे तो तू का कैसन लगा? तो तू बहुत चिटिक पड़ी। अब हमार बैगन चोराई तो हमें नहीं लगा। बना बनावा पाई जाओ, खाई जाओ तो बड़ा नीक लागे। लगा लगावा पाई गई तो तूर लिहू, गम से लेके चल दिहू, ना उधर तो अपने घरे चल देती लेके, हम जाने ना पाई। वीडियो अच्छा लगा तो लाइक कीजिएगा और चैनल को सब्सक्राइब कीजिएगा। दखिनहा, मेरा एक्टिंग कैसा लगा, कमेंट में बताइएगा।